कही ससुरा का खीसा, जिया सखी खीसा के। हे हमरे राजा जी का, हे हमरे राजा जी का उजल मकान, मकान सखी शीशा के। का रे ललकी दखिनहिया, अरे ई कहाँ दादा ढकिया मौनी लइका है? अरे हमारे जीजी, अरे तोहरे ही लगा आए रहन दादा। यह दखिनहिया कहिस ना जीजी कि आओ चलो चली ना, आओ चली ढेलई के, अरे कहत खूब बढ़िया बढ़िया कटा जामुन हमारे जीजी पाकी पाकी लटकत है, चलती तो झोरी लावा जाता झप्पा का झप्पा। अरे जीजी, कलिया गए रहन दादा, उ कलियनी, कलियनी, बड्डी, बड्डी, अब बहुत मीठा है। अब भागो बहिनी दादा, वह पेड़वा पे किया चढ़ी पाई सर रहा है हो। आ जीजी चलो ना, अरे चलो हमहू दखिनहिया चढ़ जाब तू बीन्यो। हाँ तो बाऊ गारंटी लियो चढ़त तब तो चली, नाहीं दादा हम मोट मनई है। अरे नाहीं जीजी, तुहे नाहीं चढ़ा दियब हमरे लोग। ओ का हो जीजी, अरे आज तो एकदम मूड में गनवे गावत मिले, बड़े जने नाहीं है का? उ काहे दादा, ऐसा मने बड़े जने नाहीं रहत तो हम गनवे गावे लागित है का? वो रहत तब नाहीं गाइत, जवन मेरा बात ललकी करत है ता। अरे नाहीं जीजी, जैसे हमार कहल मतलब है कि जब नाहीं बड़े जने रहत है घरा, तो तनिक तू एकदम चटकी से ती तड़क भड़क के गावे ली। वो जब तनिक वो रहत है तो मना दबाक। ये मोरी मैया, ऐसन तो कोनो बात ना है, हम गाय गाय कुल कमाए करी तो वही कोयली घर। ये जीजी, अच्छा देखात नाहीं है बड़े जने, कहूँ लम्मा गए का? आ का जनी बहिनी, उनका लम्मा उनक चेरक हम नाहीं जान पाई, जब वह कहूँ रही है वहीं से मूड बन जाई, तहाँ चल दी हैं। तो वैसे मनई कवन ठेका लिहे हई। अरे जीजी सुनत हियो, अरे कुछ जानी पायो है कि नाहीं हो? नाहीं तो कोनो बात है का कहूँ दखिनहिया? अ जीजी का है तो इनके टोना से कलकलात है, हम हुस बताई अब तो हुस बताई ही। कवन बात रे दखिनहिया? अरे बता नाहीं, हम सुनब नाहीं, वैसे पहले मर जा, बता हाली। पेटम कौधत है, सुन ली हाली। अरे जीजी, अरे अपने गँवा खगनवा के दादा, फिनलरी कब है? अब भागो दादा, अ तो दखिनहिया जौन मेर बात करत है रे, अभी परसलिया जोड़ा भए है दुई बेटवे, तो के तेउरसा जोड़वे दुई बिटिया, और एक सलिया तो दादा दुई लड़का एक लड़की, कतना चाही? अरे हमारे जीजी, अरे दादा एक का के कहा है, दुई असो भए, एक बेटवा एक बिटिया। अरे हमारे जीजी पकड़ लाइन न लगाए हैं। अब वही दादा देखे कुछ कहे वह ना जायो। नाहीं तो जानत ही, जैसे ही कुल कहि दियो ना कि तू तो लाइन लगा है, तोहरे होता जात है, तो कहि देत है तोहर कमाई। हाँ, तब का जीजी, एक सलिया दादा ऐसे कटिया ने पूरा अलिस कहन किया बहिनी। अरे तनिक आराम कइ लिया करो, झिन झिन लड़कवे रहत है, तोहरे फिन होई जात है। तहन दादा कहीं कि मने केहू भतार काटो के कमाई का। हाँ हो जीजी, अरे ऐसे गरिया कहे रही। अरे जीजी काहे इतने मनई, अरे पुरैना वाली, अरे उनसे एकदम ऐसा कहन तौन कहा थी कि भागो दादा, मने ऊपर वाले दिया था तो पाई था ऐसा जीजी। हाँ, ऊपर वाले गन्हवा में, मने ऊपर वाले में से कौन देवता उनके लगा आवत है जौन दिया था बड़ी। ओए जीजी, का करे के उसका है जा रे जीजी, नाई बर्दाश्त हो तो कहि दिया परत है मने, खाए का नाई आटत हो। अब्बा जीजी, लड़कवे चला जात है स्कूलवा, वहीं पढ़े, तौन मास्टर लोग कहत है कि कॉपी कलम जा घर से लइके आ, और खदियरी देती वैसे लड़कन का, कह देती जा पढ़, जा पढ़, और न कोनो कॉपी, न कलम सुतारिया, न जूता, न चप्पल, न डरियस। इतना पैदा कइले हैं कि वही सरकरिया में खदेरिया, जा खिचड़ी खा। आ होई बहिनी, एक साल ऐसा हमहू दादा टोक दिया रहन, कहीं केहू के भतारे कमाई, हम अपने कमाई खवाई थे अपने लड़कन का। तब के दादा वही दिन गए झिनकुआ का फीस जमा करे, और वही मास्टर एकरे लड़का खड़ियाए रहे, कहिन कि ना कॉपी रहे ना कलम रहे, जा अपने पापा से कहो कॉपी ले दे, कलम ले दे, जा अपने मम्मी से कहो कॉपी ले दे, कलम ले दे। तौन कहा थी कि जा कह दे मास्टरवे खरीद दिया। अब बताओ, पैदा अपना करत ही मास्टरवे खरीद दिया हो। अहे जीजी, छोड़ा ई कुल बात, आओ चलो चली दादा, नाई तो जानत हूँ गाँव भर के लड़के लोढ़ ली हैं। अबही मुताब भर फरा है, बचा है। हाँ जीजी, देर ना करा, चलो ई ढकिया भर के लई आवा जा, धोई के नोने से खावा जाई। चलो तब, लग्गी सग्गी लिहे हो कि वैसे चढ़बू? आ जीजी, चढ़ के झक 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 हिलाइबे बीने। हे जीजी, अरे हंसाई गन, अरे एक ठो पल्ली लिहे चलती, वही पर पटर पटर गिरत, नाई तो जीजी, जो तो नीचवा गिरी तो पकड़ धुरिया आई जाई। हे हाँ जीजी, अपन पल्लिया ले ले, तार पल्लिया बड़ा है। चलो अच्छा ले ली था, सही बात हो, बिछाए उठी तो ही गिरी। हाँ जीजी, चलो जल्दी। अरे का करिए, अब जो हम केवाड़ी रह के चली जाए तो हमरे झिनको बप्पा कान कहाँ बहात है, बिला आता है, तो और जीव कचवाए हैं। अब जैसे बंद करके चली जाते, ऐसे कहिए, "या मोटकी, तलवा मार के चली गए, चबिया कहाँ है?" आ जीजी, तू ताला मार के चलाओ, जानियो, करिहे फोन फान तो अपन वही बुला लियो, कह दो, "आओ, लई जाओ।" तब और का जीजी, अब का उनके मारा तू तलवे नाई मरबू, चाहे जे दिन दहाड़े लूट लई जाए। आ चलो बहिनी, में बहुत लापरवाह हम नहीं है, कहूँ डोल गए हैं हर हर, मंगिहे तो मांगा करें किनारे, आ चलो चली। ओहो, जैसे घर से निकरेन तैसे फोन आए। हेलो, हेलो, हेलो। हाँ, अरे यार, अभी हम रहियन बाटी, जुरते तोहार फोन आवेला। जैसे घर से निकरेन ना कि सोचे लियो आई जान, रखो। हे, ई तो बड़ा बढ़िया मौका हो, जानो लिफ्ट मिल गया हमें। अरे यार, रखो, तू काहे पीछे पड़ी रहती हो? अरे तू खाई लो, कोनो जरूरी है कि मर्द का गोरो तब खाओ? कहूँ हमार संती तो खाबू नहीं, आपन संती खाए का खाई लो। का कहती हो, बिना मर्द खाए नहीं खाबू? अरे यार, तुम कोनो जरूरी है कि जब दादा सर से ये लादे रहे तो तुम ला दो, चुपाई मारे आपन खाई लो। हे, ये सरऊ लागत है, एनहू हमरा ही गतापत का मारा है। एनहू मेहरारू मनो गाड़ी के पीछे जुरते फोन लगाए देली, "कहाँ हो, आओ?" अरे भाई साहब, कहाँ जाएंगे आप? अरे रखो यार, देखो कहू जैसे सामने हमरे यहाँ खड़ा भए कुछ पूछत हाँ। हाँ, तू रखो, आ जा तब खाओ बस। हाँ, रखो। हाँ भाई साहब, क्या कह रहे थे आप? हम ध्यान नहीं दिए, वो दरअसल फोन आ गया था घर से हमारे। अरे, यह आपसे कही थे कि मने अगवा थोड़े दूर चलते हो तो तनी लिफ्ट दे देते हो, बैठा लेते हो। आइए, आइए, बैठ लीजिए, इसमें क्या, बैठ लीजिए। लेकिन तो एक बात है, आप ना हेलमेट लगाए हो, और का बोले, गाड़ी पर डबल जाए का चालान वालान कटत है शायद। तो ऐसन करा जा, दे दिया चलाओ, हम ही चलाई, नहीं तो आपका गाड़ी होए, आप फंस जाबो। हाँ, ये बात तो आप सही कहे, हमारे पास तो हेलमेट सही में नहीं है। आइए, आइए, चलाइए, आप ही चलाइए, इसमें क्या। हाँ भाई साहब, आप कहाँ के हैं? अपना परिचय नहीं दिए। थोड़ा धीरे धीरे चलाइएगा, हमको तेज कोई अगर चलाता है तो बहुत डर लगता है। आपका नाम क्या है? अरे, हमार नाव है झिनकुआ के बप्पा। ओ, अरे, भुलाए गए मर्दवा स्वामी, हमार नाव निरहू है, लेकिन तो जौन हमरे मेहररुआ ही हमें झिनकुआ के बप्पा, झिनकुआ के बप्पा कहेली ना, इना ते हमरे मुँह से झिनकुआ के बप्पा निकरा जब तू पूछो। अच्छा। हाँ। चलिए, वहीं आगे रोक दीजिएगा। अच्छा, अच्छा, वहीं अगवा? हाँ, हाँ, वहीं आगे। बहुत बहुत धन्यवाद भैया आपका, यहाँ तक लावे कत्ती। शॉर्टकट में आप पहुँचाए दियो हम्मा। अच्छा, चला जाए। एक बार फिर से कही था, बहुत बहुत धन्यवाद आपका। अरे, तो हमहू बार बार आपसे कही था, हमें धन्यवाद का कौन बात है? अच्छा, चला जाए अब। अच्छा, चल रहे हैं, नमस्कार। नमस्कार भैया, नमस्कार। आप जैसा नेक दिल इंसान कहूँ देखे नहीं हम। तो देख लिया जा ना। कितना नेक दिल इंसान अभी भी हैं यह दुनिया में। ओए, ये हम घरा तक कैसे जाब? ओए, ये तो हमार मोटरसाइकिलिया लेके चला गए। अरे बाप रे बाप, हमरे तो होशिया नहीं रह गए। हम तो कहेन आपका बहुत बहुत धन्यवाद यहाँ तक उतारे कत्ती। ये तो हमसे बहुत बड़ा गलती हो गई। अब हम का करी? बैठा हम रहेन, मोटरसाइकिल हमार रहा, सार कहिस तोहरे मुड़े में हेलमेट ना है। हम कहेन हेलो तू ही चलाओ, कहिस लाओ हम ही चलाई। बाप रे बाप, इतना ठगइत। हे भैया, हे, हे, हे। अरे बाप रे बाप, ई तो सार सुनतो नाहीं है। अब हम का करी, घर तो ऐसे 1 किलोमीटर अंदर है। अब हम का करी, उ सार हमरे मोटरसाइकिल बैठा रहा, हम जानी हम ओकरे बैठा है। ओहो, हमार मोटरसाइकिलिया। हाँ, ई मने हम सारे का अपने मुहारा रखावे है। कब से खड़ा है। ए साले साहब, अरे साले साहब हो, अरे बहरवा निकरो यार, तहार जीजा यहाँ है। अरे तहार जीजा बोली तो हो। अरे जीजा, अरे जीजा नमस्कार। अरे नमस्कार, नमस्कार मर्दवा स्वामी, मने कब से बोलाई था, सुनते नहीं रहो हो। अरे आवा जा, आवा जा, आवा जा, बैठा जा। अरे अभी तो मोटरसाइकिल बड़ा झक्कास लिहा था जीजा। हाँ। हले लियो बैठ गन और थोड़ा पानी वानी के इंतजाम करो, गर्मी बहुत है, मुंह सुखात है। सार जीजवा घर ही पियासल चला रहा। अब यन्हें का मालूम है कि मोटरसाइकिल हम कौने जुगाड़ से पान है। अब ये तो कह दीन कि जीजा मोटरसाइकिल बड़ा झक्कास लियो, हमहू कम थोरो है। जब मोटरसाइकिल पान झक्कास तो काहे ना चलाई ससुरारी, जानबूझ के देखाव के नाते चलाएन। इनके लोग फटहा दलिद्दर खेतिहर हम जाना ले जिंदगी भर, दिखाई दिहन आज 1.5 लाख का मोटरसाइकिल। अरे साले साहब, ऐसे मोटरसाइकिल ये निहरबो कि मने पनिया वनिया मंगवाइबो? अरे जीजा, इतना मोटवार मोटवार पहिया का मोटरसाइकिल खरीदा गा है, मने देखाई लायक चीज हो तो ना देखी। रही बात पानी का, तो पानी मंगवाई था। अरे सुनत हो, अरे हमरे जीजा यहाँ, जीजा हो, तनी पानी लिहे आओ तो। अरे यार, घर में जाके बताओ चाही तो ऐसे चिल्लात हो। अब तो लावत लावत भोर हो जाई। नाही जीजा, हमार मेहरारू जो तनी भर फूंक दी तो सुन लेती। और ई तो मने चिल्ला गोहरान है। तब चलो, तब ठीक है, बढ़िया मेहरारू पा हो। लई आयो बड़े हाली। लिया जा जीजा, देखा जा पानी आए के पिया जाए। दियो हो। जीजा नमस्ते, हई पार्ले बिस्कुटवा खाए लिया जाए कुरुर कुरुर, चाहे मना हो तो ऐसा पनियम भेग खाए लिया जाए, पनियम भेग खावा जाए और मजा आई। और हई का बोले, एक गिलास पानी है का पी लिया जाए। ऐसा ही तो पनिया वनिया बरसे लागना तो नमी ज्यादा होई गया है। ऐसे क्या कान कहे पनिया पियो तो पेशाब बहुत लागत है। गिलासो के पनियो दे दिहन। थोड़े थाम के पिया जाए आधा गिलासा, काहे से कि बतान नहीं है, वहरिया जब गर्मिया खूब जमका रहा, मनैया अपना जान परे जैसे मौत होई जाई। वन्हन बिचवा पनिया हौली हौली पी जात रहा, जे दादा डब्बे के डब्बा फ्रिजिया में से पनिया वराई जाए। आटे नाई हो, जैसे धरी तैसे लक्कल लड़कवे। और तो के अब हरिया फ्रिजिया में पनिया धरे कोनो छुअत नाई है। अब कहत है अब सवादवे नाई मिलत है। और जब तनी के एक गिलास से दुई गिलास या 1.5 गिलास बिन मन का ऊपर से ती पी लियो, तो मुतत मुतत जाना जात है, रतिया भर लड़कवे मुतत हैं। जुरते चिल्लात है कुल, पेशाब लाग है, पेशाब लाग है। ये तो मुत बखाने चले आई, लागत है बाबा रामदेव के चेला हुआ। इनसे तमीजदार तो हमरे मोटकी। जीजा, अरे सुना के ध्यान से, यह कही था पनिया थोड़े पिया जाई, ना तो जान लिया जाए, दौड़त दौड़त जान चला जाई। हाँ जीजा, देखियो है, मने जब हरिया गर्मिया खूब जमका रहा, जान परे देऊ बाबा घरे पनिया ना है, ना बरसावे ना कुछ। अरे तो वह समैया पनिया पियो और देहिया जैसे जान परे पनिया सुवख लिया था। अरे पेशबवा ना आई उतरे हो दिनक दिना। और तो क्या अब जान परत है कि वह जौन पेशबवा ना उतरत रहा, वो अब उतरत है। तनिको जो पानी पी लियो खाए पियो के बाद, तो दौड़ दौड़ मने रहाइश नहीं रह जाता, जुरते जाए परत है। हम्मे तो लागत है जौन पनिया वनिया बरसे लाग, यही हमारा पियसिया तनी पट्ट होई है, कम लागत है। अरे तो मने ई बताओ कि मूत पेशाब, मूत पेशाब दोनों परानी करे हो, पहले हमरे बात के जवाब दियो यार। 3-4 दिन से गर्मी पड़े लाग कि नाहीं? कहो हाँ। हाँ। हाँ तो देखो, अब यहरिया पियसियो बढ़ि गा है, समझो? जब बरखवा शुरू होत, पनिया बरसत है खूब, तो पियसिया तनी कम लागत है, और ना पनिया के सौदवा मिलत है, कहत हो। तो अब 2-3 दिना से घमवा होए लाग या गर्मिया बढ़ि गए बा, तो मने पनिया नाहीं मांगी देहिया। अब इतने में काम नाहीं चली हमार, कह दो जग लावे। देखत हो निहाइत हन, तन्ना लाज ना शरम। हाँ, जान परे तोहरे लाज शरम है। अरे साले साहब, तू तो मोटरसाइकिलिया तब से निहारे डारत हो। देखी तो तहार अँखिया वही पहुँच जाल करत है। अरे तनी पंखवा उंखवा चलाओ ई, आय? मारे गर्मी के जान जात बा, का वैसे ठढ़ियाए हो? अरे जीजा, उ खाली नुमाइश के लिए ठढ़ियाए बाटी, हाँ? कि जौने दुनिया जाने कि हाँ, इनहू के ओसारा में पंखा उंखा धरा रहा करत है। बकिया जीजा, उ चलत वलत नाई है। उहे जब लाइट वाइट आवत है तो तनी चलत है। अरे तो एक ठो इन्वर्टर धई लेक चाही, लाइट ना रहे तो इन्वर्टर से चलाओ। मने इतने गर्मी में कंजूसी कइ के मरी जाबो, कुछ हाथे आई? मर्दवा सामी 4 दिन के जिंदगी है तो सुख करे। अब जीजा ना होए, तुहीं जीजा हो, लगवाई देउ पंखा, तो कोनो बगद तो नाई होई जाई। अरे हमार मेहररुआ हवा पावती, आशीर्वाद मिलत तुहें। अरे हम होई जस लद्दन तस पद्दन घोड़ी। हमरे सथवा जे जैसन करत है, तेकरे सथवा हमहू तैसन करीत है। मने बताओ, यह घर का हम दामाद होई, पार्ले बिस्कुट और पानी पिवाई देत हो, मालूम होता जैसे हम लड़का होई बहकावत हो। तो तोहरे लोग दामाद जान के मिठाई सिठाई कुछ धरे रहते हो। आ जीजा, तुहूँ वैसे भूजा छोर हो, लइबो तो नाई किहो कुछु। यही नाते मर्दवा मने बिस्कुट पकड़ाए दिहो। अरे खा लिया जा, ग्लूकोस होत है पार्लेवा मा। कहत कि ताकत आवत है का खाए। तनिक मोटाई जावा जाई, तो हमरे ननदियो का जोड़िया वो आपके एकदम फिट भिड़े लागी। नाई, हमार और हमरे मेहरारू के जोड़ी ना फिट भिड़ाओ। अपने मर्दे के पहले कह दियो, तुहसे जोड़ी भिड़ावे को तो जैसे तोहरे मूड़े में बार हो, वैसे उन्हू के जमावे। अब का उनके जामी सफा चट्ट होई गए। हऊ कान का बोले जेल वेल पोतत रहे, तब हम कहत रहन झरी जाई एक दिन चाहे देख लिहो। नाई मेहरारू के बात माने झरी गए, जैसे रौड़वा नाई माना रहा बतिया, वैसे नहू है। अरे साले साहब, मेहरारू कहा माने के चाही हो, नाई विनाश हो जात है। अरे अच्छा, अब सुनो, हम पानी वानी पी लीत है, ना हुए तोहरे दोनों परानी, दोनों परानी का मने कुछ इंतजाम करो, कुछ खाई पी, भूख बहुत लाग है। तो ई जीजा ना समझ पाई था, ना फोन ना फान, आप अचक्के में आई गयो ससुरारी आज, का बात है? ऐसे कहूँ जात वात रहो का कि लौटी आयो, हंसाई गयो हमार ससुरारिया रही हम हलाओ होइली। सही पकड़ो, सही पकड़ो, यह नौका मोटरसाइकिल ले रहन ना, तो जात रहन एक जगह कि वैसे जाब दर्शन वर्शन करब, वहीं एक जने हमरे दोस्त रहन उनसे भेंटाब। तो अबही गाँव कहीं गुजरत रहन, जिउ नाई माना, कहन अब ससुरार हो तो तनी एक ठार रुक जाई तब जाई। अच्छा ठीक है, तो हम अब्बा कुछ कही थे इंतजाम करत ही हमार मेहरारू, घबरावा ना जाए। हम बा कुछ नेग नेव नाई बनवाए पाए, मने बताओ तू, हम तो एक पैकेट पार्ले बिस्कुट खा के गई थी ना, ये एको पैकेट पार्ले बिस्कुट ना ला, चार ठो हमरे लड़कियां हैं, मने बताओ झूरा हाथ है चलाए घर का दामाद हो। अरे चुपाई मारो, जैसे अला है वैसे तू खवा के निहाल कर दो और को। हे हाँ हो, सही कहो। अरे का हो, तोहरे मेहरारू भगी? अरे वो जीजा आपका इंतजाम कुछ कर गई। अच्छा अच्छा, तब चलो तो ठीक है, खाई ली पहले बिस्कुट पानी पी ली। ओकरे बाद चला जा घर में, और कुछ ना कुछ अब बना खवावत ही आपका, ऐसन बात ना है। अरे ठीक है ठीक, ओकरे बिना ना आई बगदी, हमहू जानी था, पनिया पी ली पहले। हाँ हाँ जीजा, पी लिया जाए। जीजा, अरे बहुत अच्छा चीज बनवाए है, खावा जाई तो मने नाचे लागा जाई। हे, सुनत हो? अरे हम अपने जीजा को मुराही झारी था, नहीं जितना ही नीक नीक खोइबो पिएबो उतना ही आई, हाँ। अरे तो हमहू तो होशियार है, जैसे जैसे कहत हो तैसे तैसे करी था। हाँ, तो दे दो ये गोर गार के खाए। खावा जा जीजा, सतुआ हो सतुआ। हाँ जीजा, अब जब आनन फानन में आप अचक्के में आयो है और ऊपर से भुखानो रह्यो, तो झटपट नाश्ता ही हुआ। सतुआ का कह जात है झटपट नाश्ता। अरे वाह यार, तू तो पुरान जमाना याद दिलाए दिहो हमरे माई वाई। अरे खूब सतुआ घोरे मिठावा बनावे हो राबी मा। और की तो यही ननखरहवा जब बनावे तो यही मा अम्मा हमरे सानी दे, महीन महीन प्याज कतर दे, नेबुआ के रस गार दे और नाई खटाई मीज दे। अरे बाऊ, यूं मियामा लागे भरुआ मरचा उरचा सौनी के दिए हो, खूब खाई। मर्दवा सामी अकाले के फल जानो तू हमें दे दियो, बहुत दिन से तरसा रहन। बोल लो, ई तो तू तो कहत रहो कि सतुआ तुआ देख के जर मरी हैं, जीजा के हमरे बड़ा गुस्सा है, दीदी का खवावन रोज घरे, ये तो इनके इहो मिठाई है। अरे यार, हम नाई जानत रहन इतना दलिद्दर है कि इनके सतुआ नीक लागी। जीजा, अरे खावा जा सतुआ, तब और कुछ बनवा के लाई था। अब का बनाइब हम हो? मने जाके तू चूल्हिया लगा देखो, ई कितना गर्मी लागत है, काहे ओकरे में बहुत फर्क है। चुपाई मारे बैठा रहो। अरे यार, इतना हो तो जीजा हुआ, अब कुछ खवाए दे, अब एक चीज गड़बड़ाई ना तो उनके लिए सोना निकल गया, तो की गड़बड़ा के लाओ। ए हाँ। बहुत बढ़िया महकत है, केराई के स्वाद, अरहरी के स्वाद, जौ और चना भुनल। अरे मजा आएगा देखी के, अब खाब तो और मिठाई। अरे एका हम खात हई, तब तक जाओ ना हो सरहज, और कुछ बनाए लाओ। मने साले साहब हमरे कहिन अभी मनो एको आइटम और बनइबे हो तू, तो अगर बनइबे हो तो लाओ। हाँ, हाँ, अब खावा जा त लाई था अब। तुहूँ गजब नरक करे रहा लो। लाओ यार, खवाओ, कही था बिगाड़ के ले आओ, का करे खाए। मुँह करबे करब। तनी जल्दी किहू, जीजा रात नाई रुकिहैं, चला जइहैं। अरे, ई सरवा सार बहुत हरामी सार है। मने देखो सार कहत बा रुकिहैं नाई, चला जइहैं, रुकतो नाई है। पहिलवै सुनाई देहे। अरे, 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 बड़के जीजा, बड़के जीजा, अरे, आवा जा, आवा जा, आवा जा, आवा जा। अरे, कौने ओर सूर उदय होइ गए कि आज आप आइ गो ससुरारी। आवा जा जीजा, आवा जा, आवा जा, आवा जा। जीजा प्रणाम। जियो सुखी रहो, जियो सुखी रहो। अरे, ई मझिलके साढ़ू कब आए हो? और कहो हो साढ़ू। अरे, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और कहो। सब बढ़िया है, जैसे बीते। यह हमहूँ कल्हियाँ मोटरसाइकिल खरीदे रहन 1.5 लाख का, तो वह जात रहन दर्शन वर्शन करे, तो रहिया म ससुरार, अब पजियाए के जाओ तो नाई ठीक है, तो रुक गए रहन। अब मन बनावत रहन घरे जाए के फिन। अरे काहे, और दर्शनवा नाई करा का? नाही, दर्शन करे के तो हम चाहते रहन, तो फोन आइ गए रहा वनही का, तो वह कहीं कि ऐसन करो, दोनों परानी चलो दर्शन करे। हम कहेन, हाँ, इहो ठीक है, कौनो चीज घर मा लेओ तो मर्द मेहरारू के जाए के चाही। अच्छा, अच्छा, हमरे साली साहिब के लेके जाबो, हाँ? हाँ, तो गांठ जोड़ के जाओ, दोनों परानी अच्छे रही। आवा जा जीजा, बैठा जा, लावा जा झोरा ओरा, हम ले लिया, गरुआत हो। कहाँ है हो? अरे बढ़िया फ्रिज में से पानी निकाल लाओ और एक बोतल बिसलरी लेके आए रहन, वो निकाल लाओ, जीजा आए हो हमरे बड़के। बैठा जा जीजा, बैठा जा, बढ़िया गद्दीदार कुर्सी है। अरे बड़के जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते सरहा जी। और बताओ। सब बढ़िया है, बतावा जा हमरे बड़का नंदी का हाल चाल, ठीक ठाक ही? सब बढ़िया है। हई पकड़ो ना, हई झोरा वोरा फल फरूट मिठाई उठाई जीजा लेके आया है, और पानी पियाओ झट से। देखे वो बड़के जीजा का कैसा है बाटा। हाँ भाऊ, अरे ये तो मझिलकू डोलबे नहीं किहे, अब उनका खातिरदारी करी और इनका वैसा करे के पड़त है जैसा ये आवत हाँ। हाँ, तो जस लदन तस पद्दन, घोड़ी जैसे जे आवे तैसे तेका लाद दिया करो। अब ये बढ़ चढ़ के आए हैं, फटाक से कलाकंद खवा के पानी पियाओ। हम जाए थे झोरा धइ के आई थे। ठीक है, ठीक है। लिया जा, लिया जा, पनिया पिया जा बड़े जने। अरे, ई तो बड़े ताजा कलाकंद है, कहाँ से मंगावा गा, महकत है? अरे, अबहीं खावा जाई तब जाना जाई, अबहीं तो खाली देखा गा गुड़ा। आकृति त्रिपाठी मिठल बाजार के हम मिठाई मंगवाए है, ताजा है। अब बताओ, हम पहली बाजी उनके यहाँ खाब। हाँ, तो पहली बाजी आप खात हो, हमरे लोग खूब खाए है। ये तेरे के इनका सरऊ कलाकंद खवा जात, हम पारले हो। ई सरवा सार हमार लागत है, दुई अखिया ही करत हो, अपने मेहरारू से करवावत है। हे सुनत हो, जीजा जैसा खाए पी ले, तैसा चल के जीजा कती खूब बढ़िया खाना बनाओ, नाश्ता वास्ता। काहे हो, मने सतुआ नाई खवाइबो? हम तो आयन, हम सतुआ खवायो, पारले बिस्कुट खवा के पानी पिवायो, वन्हा कलाकंद चुनावत हो, तो वनहू घोरी सतुआ पियाओ ना। काहे हो, कोनो हम तोहरे घर चला है का? हाथ झुलाए चला आवत हो, झूरे झार मर्दवा। मने फल लान, मिठाई लान, ठंडा लान, काव काव नाई है झोरम झाँके हो। ऐसन है ना साढ़ू, हमसे ढेर बड़ा ना मारो, हमहू जानी थे कितना बड़ा मनई तू हो, 70 बीघा के जोतार बैठा है यहाँ हम। वो तो दिखाता है 70 बीघा के जोतार हो कि 10 बीघा के। अब बस साढ़ू जी सर से ऊपर होत हो तू। हे काव के लिए बहुत, तू हमरे सर से ऊपर होत हो का जान लिहो। हे बाऊ, ई तो साढ़ू साढ़ू इकट्ठा होइके महाभारत करत हो, हे नाते एक्का लागे नाय बोलावे के चाही। अब जब दुई दमाद एक्का लागे बोलाए लिहो, तो वह आपन भौकाल, वह आपन भौकाल। अरे मने बौरान ही हम बोलाए हैं कि अनहु अपने आप आए हो, अनहु अपने आप आए हैं। मने चला है हम सुनावे, पैसा का बौछार कई दी थे, जो कहूँ जाई थे रंडी देखा मार पैसा उड़ाई थे, वहीं में लुकाए जाती। आ चुप रहो, छछुन्नर के सर पे ना भावे चमेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली। रुकी जाओ तो, तू ऐसा नहीं मनबो। ये आ काव भला भा खड़े खड़े यहीं देखत हो तमाशा। दुई दमादे में ही दोहा मोहरवा पहिया तू मारू कराई देबो। जा छुड़ाओ। अरे हे जीजा, हे जीजा, छोड़ दियो, छोड़ दियो। अरे मने अनहरान हो सार, हमें का कहा तो छोड़ दियो, छोड़ दियो, पकड़ घूम के वहाँ, हाँ। अरे हे जीजा, आप छोट हो, मान जाओ, बड़ा हो वह। अरे तू तो चुप्पे रहो सार, तू जौन दुई अखिया ही करत हो ना, तहार हम देखी था। अरे जीजा, अभी हमार तू खुद सोचो, दिमाग लगाओ, वह लात फान केतना कुलावत हन, तब मने अब तू ही सोच लियो। छोड़ दो, छोड़ दो जीजा, तनी दूरे दूरे होई जाना, ना नाक पूंछ कटी जाई हमार, के इनके घरे दुई दुई जीजा आवला, दोनों भिड़ जाला। मने बताओ, इनका कदर नाई होता तो आने खोपड़ी फोड़ डरी हैं। हे, चलो हो, कूलर के हवा खवाओ, ले जाओ जीजा। अच्छा, मने इन्हें कूलर के हवा खवाइबो, और हमरे लगे ऐसन पंखा लगाए दिए रहो कि जौन लाइट चली जाए तो गर्मी खाई हम। अरे काहे तरसत हो साढ़ू, मने हमरे घर इज्जत पावे को तो हमरे घर उतराओ। तू तो चुप्पे रहो साढ़ू, ना ये फिर से बकदी। बीच में आके गाँव घड़िंग नाव की साले साहब कई दिन हमार नाक कट जाए ना, आज हम मारिन डारित, भले हमार साली रांड होई जात। अरे हम तुहे मार डारे, भले हमार साली रांड होई जात। अरे हे जीजा, चलो दादा, चलो दोनों जने एक दूसरे को बक्काओ ना। चलो हो, कूलर लगा दियो, जीजा खाना दियो बढ़ के। अच्छा भैया जाओ। हाँ, यहाँ खूब ठंडा है, कूलर का हवा डायरेक्ट उतने दूर से हमरे लगे पास करत है। इन्ने सार का देखो कस खाना मिला है सजाक। बड़के जीजा खाई लिया जा खाना, ओकरे बाद फल लाई था काट के अब। अच्छा, अच्छा, पहले खाई ली। अब एक मिनट ना इनके दुआरे पर हम खड़ा हुआ। अब यही लागे जाए था सरवा सारे के बताइब। हम आए रहन तब मूत पेशाब होत रहा। मूते मूते लगाए रही एक जनी सर आ जाई। देखिए, उ कैसे छटक के भागे। पसंद तापस भरा हवै। हे, अरे हमार चबिया जानत हो? नाई तो जीजा। अच्छा रुको, देख का आई था। खुटिया तो ना टांगे रहे हो? आ क्या जाना कहाँ टांगे न बाबू, हमार दिमाग खराब भा है आई का। जाओ देखो टांगा है। हे जीजा, अरे चभिया छल्ला मा रहा कि वैसा रहा? अरे अब इतना तो हमरे नाहीं होश है। ऊ काहे जीजा, गड़िया चोरी का हुआ का, नाहीं तोहरे होश है? अच्छा जाइत है फिन से देख के आइत है। हाँ तनी जाओ। हे जीजा, अरे चभिया प्लास्टिक का रहा कि लोहे का है? अरे मर्दवा, मने प्लास्टिक का कहूँ चाभी हुआ था वो? तू नाहीं जाना था कथी का हुआ था? मनो स्टील। अरे जीजा, हमहूँ जानी था कथी का हुआ था, लेकिन तहार गड़िया बड़ा वीआईपी है, तो हम सोचन कि जाने हमार प्लास्टिक का लागत हुआ। आ मर्दवा सामी खूब भूजे हो, यही नाते दमादन का अपने आप से नाहीं आवक चाही, जब कुछ परे वरे कोनो प्रोग्राम फंक्शन तब आवक चाही, कि जोने वही में सबके साथे वनहू की इज्जत होए। अरे जीजा, तो रहिया चलो घूमे तो परा लो। अरे तू हम्मे चाभी दियो, जाओ घर में आपन मेहरारू रखाओ, नाहीं बड़के साढ़ू चाप दीहैं, सथवे बैठी खवावत हैं कुल रखावा दे दे। अरे हे, ई तो चभिया हमरे ही लगा रहा हो। का जीजा बौराई गहो का? दिमगवा नाहीं काम करत है। हाँ, बौराई गईले है, कहाँ से दिमाग काम करी जब दुई अखिया हुआ था ससुरारी में दुई दमादन के साथे। चलित है, अब हम यहाँ मूतब नाहीं। पनिया पइबे नाहीं किहो ठिकाने तो का मुतबो? हाँ सरऊ, खाली मूत का परिभाषा सिखायो तोहरे दुई परानी। जाओ, राही मूत लिहो।